बाबा, बाबा, अरे बहुत बड़ी समस्या होइ गई है। तुमने नागा बाबा की तपस्या भंग की, अब तुमको ये परिणाम भुगतना पड़ेगा। अरे बाबा, ऐसे पहिले से परेशान हन तो परिणाम बाद में देखा जाई। पहिले ई बताओ, हमार दोस्तवा के मूड़ बहुत पिरात है, ओका चल के देख लियो एक बार। चलो देखते हैं हम। चलो बाबा, हाँ चलो, आओ, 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 आओ बाबा, यह देखो, यह पौड़ा है। बच्चा, इके बहुत तबीयत खराब है। हाँ तो बाबा? तपस्या करे के पड़ी। तो करो ना जल्दी। तो तुमहू साथे करे के पड़ी, अकेले ना होई। हमका करे के पड़ी? हाँ। जल्दी स्टार्ट करो बाबा, बचा लियो इका बस। बच्चा, इका हाथ पकड़ लियो। हाँ बाबा, पकड़ लीन। अबे, ई कौन बाबा के ले आए? मगर बाबा ससुर चूतिया समझे रहे, समझे फ्री में काम करा लेबे, पियल दिन सही होइगी।